तो भैया, ये सपा पार्टी के मुखिया हमरे अखिलेश भैया, तो भैया जेकर जेकर पार्टी में प्रचार करे गएन, सबके मारेन बोरी देहन। और भैया देखा, अबे बिहार गए रहेन आरजेडी के प्रचार में, उन्हों के मारेन या लग गए। अबे भैया गए रहेन बंगाल ममता दीदी के प्रचार में, उन्हों के मारेन ले या लग गए। तो भैया ये पनौती खुदे यहाँ दूसरे के कहात हैं पनौती। हाँ, ये जेकर जेकरे प्रचार में गए हैं, सबके मारेन चरी लेहन। तो भैया इनका भैया केहू पार्टी वाले भैया इनका प्रचार से जिन बलाया भैया, इनका बलाया बस खाली मिले के निमरते बलाया भैया, इनका प्रचार के निमरते बलौबे तोहरो सबके यल लग जाए। ई जान लिहा भैया, ए योगी बाबा के कहात हैं सबसे बड़ा पनौती, पनौती तो अपने खुदे ही यहाँ हमरे अखिलेश भैया। अब भैया ये दूसरे के पनौती कहात हैं। तो भैया हो, हाथ जोड़ के निवेदन है भैया, अगर जीते के होए, थोड़ा बहुत वोट पावे के होए, तो भैया अखिलेश भैया के बिल्कुल भैया मना कर दिया, ना तो भैया मुँह में करिखा लाग जाए। हाँ, अब भैया ये सब के प्रचार करता है अखिलेश भैया, आपन देखी ना पावत हैं और दूसरे के जात हैं प्रचार करें। हाँ, अब हमहू के लागत बा भैया, इनहू के 2027 में ना, इनहू के यल लग जाए।